ई का हो, अबही तक के तू विचारत हो, खनवा तैयार होइ गए? अरे बहिर होइ गए, खनवा बना कि नाहीं? 8:30 बज गए, कै बजे हम कामे पे जाबे? सुनित है। तब सुनत ही तो लाओ निकारो जल्दी यार। नाहीं बना। अब्बे बनाई तब खायो। अरे तो मने कै बजे कामे पे जाबे भैया? 9 बजे हम खाना खाबे तो। का बात है, काहे मुँह फुलाए हो? कुछो नाहीं, कहाँ मुँह फुलाए? तब यार, रोज तो 8 बजे तू खाना बनाइ दे देत, आज का बात है, 8:45 बजत है। कुछो कहन ना हम। भैया देखो, हम अंतर्यामी ना होई, हमरे याद नाहीं रहा तो बताओ साफ साफ का बात है। नाहीं जानित है। तब तू नाहीं जानती तो हमहू तो नाहीं जानित है, बताओ का बात है? कुछो नाहीं बात। काहे पगलुआवत हो यार, बतइबो? हम ना बताई। चार रोज करवा बचा। हाँ, तो चार रोज बचा है, तब यस बात बताओ यार, साड़ी चाही, यही फलाने की दुकान से खरीद लेबे, काहे परेशान हो? हम देख आन है, वह सड़िया लिया, 10,000 का है, सभे लिहिन। के लीन है हो? अरे, उनका फलानी मेहरारू लिहिन ही, अउ दो तीन जनी लिहिन ही, हम देख के आन है, बहुत नीक साड़ी। एक बात बताई भैया, देखो, गरीब घर से हमरे है ना, गरीबी में गुजर बसर करो, ठीक है? हम 10,000 के साड़ी तुहें ना पहिराई पइबे। तो हम तुम्हें बनाए ना खवाए। ई बताओ, मेहनत करीत है, 300 रुपया पाइत है, जब हम घर के खर्चा चलाइत है, घर के किरावा दीत है, अब बताओ कहाँ हम जाए मर जाई? तो तू बहिरा कमात है, तो हम वो तो घर में करीत है, तब खात हो। हमें लेके दिया और हम ना जानी। तो भैया, ऐसन है यार, अपने औकात के बराबर बात कीन जात है। अब ये थोड़ी ना कि फलाने मेहरारू 15,000 के ले आई, धमाके मेहरारू 18,000 के ले आई, तो तू 10,000 के लेबो तो लेबो। जब हमें खरीद के दियाबो, तब हम बनाई खाना, न खानो ही ना बनाई। तो यानी भूखे हम कामे पे जाई? जाओ चाहे ना जाओ। यानी 10,000 के साड़ी पइबो, तब्बे तू खाना बनइबो अब? तब्बे बनाई। नहीं तो खाना ना बनइबो? खाना ना बनी नहीं तो। यानी ई तोहार परन है कि 10,000 के तू लेबो? हम अब सी वही साड़ी लेब। पक्का? अरे यार, मान जाओ भैया, 1,000-500 के साड़ी ले लो, चलो, अब जौन हमारा औकात ही, वह औकात के बराबर बात कीन जात है। काहे, बतिया तो बहुत बड़े बड़े छांटत हो। अरे, हम कहिया कौन बड़े बड़े बात छांटेन? देखो, केहू के कॉम्प्रोमाइज नाई कीन जात है। वो सब सेठ घराना से ही भाई, उनके सबके शोभा दियत है 15,000, 20,000 का साड़ी पहिरे। हम तुम्हें एक बात बताई? बताओ। हम साड़ी लियब तो वही लियब, ना हम साड़ी ना लियब और ना खाना बनाई दियब। हमारो शर्त है। अच्छा, तू मनबो नाई? नाई मानब। अबही कही तो शौकिया रहे भैया, ना हमार इज्जत कहूँ नीलाम करो। हम नेट पर साड़ी देखेन है, हम वही साड़ी लियब, ना हम साड़ी ना लियब। और अगर उ साड़ी हम ना लेके दे पाए तो तू खाना ना हमें बनाए खवाए पइबो? तो साड़ी लेके दियबो तो बनाई, ना लेके दियबो तो ना बनाई। ठीक है, हम भूखे कामे जाइत है, ठीक है, हमारा औकात नाहीं है उतना महंगा साड़ी पहिरावे तुमका। जाओ, हमहू जाइत है सोवे। भूखे जाबे कामे। देखित है कई दिन ना तू खाना बनइबो। नमस्ते मालिक। नमस्ते। ई का हो, 11 बजे कामे प आवत हो? अरे मालिक, आज खाना नहीं बना रहा तो नहीं हो, मेहरारू झगड़ा होइ गया तो देर होइ गया। तो ओकर जिम्मेदार हम हन? अच्छा मालिक, उतना पैसा दी थे तो फोकट में यहाँ काम करत हो का? मालिक, उतना देर तक कइ दिया। अगर ये मेरे के करे कोई तो काल से ना आयो। ठीक है मालिक, जाई थे काम। हाँ, पैसा लेते हैं जानो, बेगारी करे आवत बाटे। चलो जल्दी भिड़ो। बस मालिक, बदल लिहन, जुरते चल दिहन। हाँ, ठीक। अरे, कितना टाइम लगावत हो भैया? अरे मालिक, बस 2 मिनट, कही तो उतना 1 घंटा देर कइ दिया। 7 बजे पहले छुट्टी ना किहो। लाओ चाचा, लाओ जल्दी। अरे जल्दी जल्दी हाथ चलाओ भैया। अरे मालिक बस। क्या झगड़ा भवा रहा हो? अरे मालिक, अब तोहरे सबके घरे कब्बो भबे नहीं कीन हो, तो का जानो मेहरारू के झगड़ा। अरे हियाँ सोता आया हो भैया, ए? सोता आए हो? अरे नाही मालिक, लावे दो चाचा कहीं हम तो बैठ काहे जात हो भैया? अरे बाप। हे मालिक, एक बात कही? हाँ, बोलो। तनी भर हमें 2-4 हजार रुपया एडवांस दे देते हो। वो सब काम ना है, जितना काम करबो उतने पैसा दिया, फालतू 1 रुपया हम ना दे सकी थे। मालिक, मेहररुआ हमरे जानत हो, कचाहिन ठाने है कि करवा आवत है। अच्छा, साड़ी चाही। ये बताओ हमें, तू काम करे आया है कि अपन कहानी सुनावे में आया है? अरे मालिक, तुहूँ ना तंग करो, ऐसे घर से बहुत तंग हन हम। तू एक काम करो भैया ना, है इसे सुनो, है सुनो, हियाँ बताई, तू काम बंद करो, जाओ घरे। आज का दिहाड़ी हम ना दे पाए, काल से आयो। अरे नाही मालिक, ऐस ना करो, हमरे रोजी रोटी के सवाल है। अरे तू जाओ यार, आज काम ना करो, तू जाओ। अरे नाही मालिक, कइ लिए दियो। नाही, फरुआ धरो, फरुआ धरो। काल आयो कामे पे, जाओ। तो 11 बजे कामे पे आए हो और नखड़ा कइ लिए दियो मालिक, काहे इतना भड़का हो? अरे तू जाओ भैया, काल आयो, एक तो लेट आयो ऐसे 11 बजे, चलो अपन कपड़ा उठाओ, पकड़ो। काल से अगर टाइम से ना आयो तो फिर दोबारा काम में ना आयो। भाग। करो हो, तू करो चाचा, करो। साला दिमाग खराब होइ गया। का बताई? का हो, तुम्हें हुआँ वाले घर में देखी तो तू हियाँ बैठी गोहूँ फैलावत हो। बड़ा जल्दी हो गया कमावे से। तब का करी? का भय? कुछु नाहीं भवा, दियर मा गए रहन, मालिक भगाई दिहिन। ठीक किहिन, भगाई दिहिन। तार वैसे कमावे है। सड़िया लायो? एक बात बताई, अब पटकब छितराई जाबो, हरदम सड़िया सड़िया ना किहो, दिमाग ज्यादा ना खायो हमार, समझ्यो? हमें बात वात ना बताओ, समझ्यो? 3 रोज बचा है करवा। कहियो हाँ, लाइ दियो। भगवान लाई देब, लाई देब, कौनो मेर लाई देब, तू परेशान ना हो, ठीक? चाहे भीख मांगे के पड़े, लेकिन तुम्हें उ साड़ी पहिराई देब का जाने रहो। हम वही वाला सड़िया लियब जौन बताएन तुझसे। हाँ भैया, वही सड़िया लिहो जौन तू देखे ही, वही लियब। हम कही था वही मान जाओ यार, चलो यहीं से ले आओ। देखो भैया, ना तंग करती हूँ। बहुत कचुआई दियो, सही बात है तू। तो तू लाइ देबो ना? यानी अनठान ठानी लिहो है कि वही साड़ी पहिरब तो पहिरब। हम वही पहिरब। देखो देर होइगे कामे पर से, मालिक भगाई दिए, 350 रुपया की नौकरी लाग रहा, वो गवा हाथे से। तो हम का करी, तोहरे वजह से भगाई गयो। अच्छा, कुछ खाना ना बनाए हो? सड़िया लाइ दिहो। यानी साड़ी जब तक ना लाइ दे, जब तक तू खाना ना खवैबो हम्मे। खाना ना मिली तुम्हें तब तक। हे भगवान, ई कवन मेर हमार करम किस्मत लिख के भेज दिहो दादा। मान जाओ भैया, ना हम ना मानब, हमें लाइ दियो पहले। कवन दिमाग लगाई यार कि एकर साड़ी आई जाए। ना लाइ दिहो, 2 रोज के बाद तब देखो तहार करनी हम बनाई दिया भाई। चलाई दी गोमा झुराई जाए, नैहरवे जाए भाग के। हे भगवान, कौनो रास्ता देखाओ कि 2 दिन के अंदर 10,000 रुपया हम कमाए ली। लेकिन कवन मेहनत मजूरी करी हो, कहूँ इतना लंबा चौड़ा कमौन आई है। मालिक एडवांस दिए से मना कइ दिही। अपने रिश्तेदार से कही, लेकिन ना देहे, जानत है, ओकरे खाए कटत नहीं। ये एक जुगाड़ है। ए, सुनत हो? काओ, बहिर नाई हम सुनित है, बताओ। तो का रिसियान हो, वहाँ चिल्लात हो तबहिने से? माइक लगाई लियो। बताओ। अरे, हमार मेकअप का सामान खतम है, 5,000 का और व्यवस्था कइ लिहो। अरे सुनबा का होइगा? कुछु नाहीं भय। हम्मे का होई? हम तो राक्षस होई, जानवर होई, हम्मे का होई? जाओ। पता है, ये साले लेबर हिजरखोरी करे लागे ना, हम्मे घामे में ये रखा है, कौन जरूरत है? हैं? ढंग से काम नहीं करता। का ताकत हो, का ताकत हो? काम करो, बसुली हियाँ उठाओ। यार। ये मिस्त्री। चाय नाश्ता बराबर चाही, अब काम करे के बाजी नानी महतारी मर जात ही। वाह, उठाओ इटवा। अब देखे तो इटवा उठवात हो। अरे बढ़ाओ भैया, 10 दिन से एक्के देवलिया जोड़त हो, कहिया खतम होई? अरे होई जाई, खतम हो जाई, टेंशन ना लियो, जल्दी लाओ इटवा, हाली हाल उठाओ इटवा। वैसे तनखाहो दिया तब टेंशन लियो जल्दी, परेशान ना हो, जल्दी जल्दी काम करो। लाओ उठाओ हाली हाल, जल्दी जल्दी करो यार, घाम लागत है, जल्दी करो। कौने गाँव जाई काम हेरे कि जहाँ काम चलत हो यार, कौनो मिस्त्री के नंबरो नहीं रखे हैं। काम चलत है, देख ली, पता नहीं मिल जाए काम। नमस्ते मिस्त्री। तुका मिस्त्री लागित है हो, कुर्सी पे बैठा हन, पता नाहीं चलत है के होई? गलती होइगा। अच्छा, मालिक हो? हाँ, मालिक होई, बताओ। बाबू, काम मिल जाई? काम? अरे, लेबरई उबरई, जैसे ईंटा उटा ढोवे, माल वाल बनावे वाला काम होए तो बताओ। हाँ, काम मिल जाई, लेकिन दिहाड़ी हमरे किहाँ जान लो कि बहुत कम रहत है भैया, अगर तहार पटे तो कइ लियो। कई रुपया मालिक दियत हो? 250 रुपया से एको रुपया ज्यादा हम नाहीं दियत है। नाही मालिक, देखो, दिना बड़वार होत है, ठीक है, उतना घाम होत है, पसीना गारा जात है मालिक, लेकिन बहुत कम दियत हो। अरे, तो 250 ले लो भैया। नाही मालिक, देखो, जहाँ हम कमावा करत रहेन, ठीक है, छोड़ देहन, तनी भर पैसा हमार मार लिहिन ना। हाँ। तो ही नाते वो 500 रुपया वो दियत रहे मालिक, और खाना दियत रहे। एक काम करो भैया, जौने रास्ता से आओ, रास्ता से चला जाओ। जिंदगी में हम 500 ना दिया भाई यार, अपने लेबर का नाहीं दियत है, जौन 10 दिन से काम करत है, तुहका कहाँ दे दिया, नवन चला आए आप। मालिक, ऐसा ना गुस्साओ ना, देखो, कुछ मजबूरी है तो कुछ बढ़ाई दियो, और मेहनत हम बहुत करब। अरे, तो मेहनत करबो तो कुल का नाहीं मेहनत करता। हियाँ आओ रे, हियाँ आओ। पुछाई दीत है कितना दीत है, भाई देखो, तुमका तो हम ज्यादा बताई देना। हाँ मालिक, बोलो। कितना दिहाड़ी दीत है तोरे सबका? 230 रुपया। लियो, 230 रुपया राखे हन, तुमका तो 20 रुपया ज्यादा दियत रहन। इच्छा का है तो करो, नहीं तो निकलो, चलो। अरे मालिक, काहे गुस्सात हो इतना? ऐसा नहीं, जाओ बाबू, जाओ काम करो, तनी भर मालिक से बतवा चलो, चलो, काम करो। मालिक, ऐसन है, गरीब घर से हन, तनी भर, अब तोहरे सब सेठ मनई, तो तनी बढ़ाई देते हो। अरे कुछ नाहीं भैया, ज्यादा हमदर्दी हम देखाइत नाहीं है। अगर इच्छा का है तो करो, 250 रुपया से 1 रुपया हम ज्यादा ना दियब। मालिक, एक चीज बताई दी, देखो, गरीब हन तो भले ठीक है, लेकिन 300 दे दियो, कई डारब। 300? चलो यार, जाओ, 300 रुपया लियो, चलो जाओ, जाओ, काम में लागो। और मालिक, एक चीज और बताओ। हाँ। जैसे हमें पैसा का बहुत जरूरी है, हाँ। तो रातों दिन मेहनतिया कई डारी? हाँ, रातों दिन करो, लेकिन यह है कि एडवांस के नाव ना लियो भैया, पैसा एडवांस ना दे पाइब हम। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। लेकिन रतियो में कई के पूरा तोहर जितना ईंटा उटा है ना, सब लगाए देबे रतिया में। हाँ, कौनो दिक्कत ना है, सब रात बिरात काम करो और जैसा काम फाइनल होई तो काम पैसा पे बात कइ दियो। ठीक मालिक। चलो। लग जाई ना? हाँ, हाँ, बिल्कुल लागो भैया। हाथ बढ़ा रहा, हाथ बढ़ा रहा तोरा सब, जल्दी, जल्दी। बढ़ा, बढ़ा। तो वर्दी वर्दी लइका चलत हो साथे को हो? हाँ मालिक, देखो, तनी भर गरीबी है तो लिहा रहित है वर्दिया कि कपड़वा गंधाई ना। हाँ, हाँ, सही बात है। देखो, कपड़वा जब यस पहने रहो ना तो मेहनतिया कई मिलत है, क्योंकि बचावा नाहीं जात कपड़ा उपड़ा ना कि गंधाई जाई। अच्छा बात है, चलो जल्दी लागो काम पर, करो। मालिक, फटाफट करो। लाग गए। मुश्किल से सुनो। लाइट वाला, लाइट वाला। ए मिस्त्री। हाँ। बताओ का करे है? ईंटा लेके आओ फटाफट। तो मिस्त्री, तोहरे ऐसी तो ईंटवे नहीं देखात। अरे कहाँ का आ जाए ईंटा? अच्छा, हुआं से लावे के है? हाँ, लेके आओ। अरे मिस्त्री। हाँ। नवा लेबर है, अपने हिसाब से काम करवाओ, नहीं तो काम गड़बड़ कर दिए। हाँ, ठीक है। हाँ। मिस्त्री, कहाँ रखी हो? रखो, यहीं रखो। तो बाहर तो माल डाए हो मिस्त्री। अरे रखो, ओकर टेंशन तू ना लियो। जाओ मालिक बिंदास, जान जाओ, ये हमरे घर समझ लियो। हाँ, हाँ। ठीक है, तब और काम जाइत है घरे आए। लाओ जल्दी करो, जल्दी। इत्मीनान से काम खतम किहो। मालिक बिंदास रहो, जहाँ हम करत रहे ना, पूरा कमवा हमरे ऊपर सौंपे रहे। लाइट वाला, लाइट वाला। हे मिस्त्री। हाँ। देखियो हम जाइत है। हाँ, ठीक है, जाओ। अरे मिस्त्री, मजे से करो, का हड़बड़ हड़बड़ किहा? लाओ, जल्दी जल्दी लाओ। बहुत घाम है हो। ए लाओ, तू तो सुरतान बैठ गयो। जल्दी करो। यार, मिस्त्री 230 रुपया काम करत हो, बताओ, इतना ईमानदारी से काम करबो तो कौन में तोहरे घर के खर्चा चली हो? अरे, वो चल जात है, तू नाहीं जानत हो। बौरहा हो अभी, नवा नवा मिस्त्री भो तो सोचत होबो कि रातों रात का खड़ियाई दी। अरे, हमरे सबसे पूछो, मिस्त्री कौन में काम करत है। हमार बात मानो, हरिया सुनो। हाँ। हमरे राय से काम करो ना। हाँ, बताओ। जहाँ 4 रोज के काम, वैसी 12 रोज लगाओ, तब तो कुछ कमाई पइबो। सही कहा तो। अरे यार, अब तू हमसे कहा तो देखा तो ऐसा बार पाकेला। हमें पता ही नहीं रहा। तब हमरे हिसाब से करो, जैसे कमाओ बंद ना करो। हाँ। मजे मजे करो कि मालिक देखे, हाँ, काम होवत है। ठीक है, ठीक है। मिस्त्री। हाँ, बोलो। एक ठो बात बताई। बताओ, कौन बात है? गुस्साओ ना तो बताई। नहीं, गुस्सा नहीं, बताओ। देखो, बहुत नीक रुपया कमवाई दिया तुहका। बस, सही कहा तो। सही नाहीं, एकदम सही कहित है भैया। तो रुपया क्या बेकार लागत है, बताओ कौन काम है? आओ यार बताई, राज के बात। हाँ, हाँ, चलो। ये बताओ, ये मालिक तोहरे कै हजार ईंटा गिरवाए हैं? 10,000 गिरवाए ना। बस काम बन गए। कौन काम है ये तो? रतिया में हम कमवा करबे करब। हाँ, हाँ। और तू एक ठो मनई सटियाई लियो। हाँ, बताओ। 3000 ईंटा बेच दी। वही काम चूतिया नजर आई थे का, यही कुल मेर के, हाँ? अरे मिस्त्री सुनो, का तोहार वहाँ खाली मनई फिटियाई दियो, बेचे के हमार काम, आधा रुपया तोहार, आधा हमार। ठीक है। मालिक जानी न पइहैं, इहे तो कह दो मालिक सब जोड़ तो दिहन, न विश्वास हो गिन डारो। हाँ, ठीक है। ठीक, लेकिन मालिक देखो, ओ, मिस्त्री, हाँ। केहू का बतायो ना ई बात। हाँ, ठीक है, नहीं बताइए। तो चलो, चलो कीन जाए, अब चलो तो। रतिया में बेचे के है। हाँ, चलो, चलो। लाओ। लाओ, ईंटवा लेके आओ, ईंटवा। ले मिस्त्री, जोड़ो। लाओ, जोड़ो। अरे मिस्त्री, छुट्टी कइ लो, 12 बज गए, खाना पीना खाए लीन जाए। चलो, कइ लीन जात है। तुहे तो ध्यान ही नहीं रहा कुछ। भूल गया ना, बताऊ तू ना है तोहरे लोग। 8:30 बज के, मालिक ना आया है अभी। 8 बजे रोज आ ही जात रहे। का बात है? अरे मालिक। का हो? अरे आपसे एक ठो राज बात बतावे के रहा। अच्छा। पहले कैसे चला आयो आज? अरे का बताई, जो नौका हेल्पर आवा ना है मालिक, हाँ, हाँ। वो 3000 ईंटा बेच खाई गवा है। 3000 ईंटा बेच के खाई गवा? खाई गए है। तू कहाँ रहे हो भैया? अरे हम बगलिया सुनत रहेन हम। फोन नहीं करे के चाहिए हमरे? अरे अब नंबर ना रहा आपके मालिक। अच्छा। हाँ। तो एक काम करो, तू काम में लाग जाओ। हाँ। मैं आवे तब उनके खबर लीत है। ठीक है, ठीक। जाओ। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। मिस्त्री और लेबर दोनों जने आज साथ आए हैं। ठीक है बेटा, बताई तब परेशान ना हो। मिस्त्री हो? हाँ। कौनी वाला काम लागी आज? आओ, ही ओर आओ। ओए, लालटेन। आओ यार, आओ। रुका रहा, हौहान का हो? का मालिक? कवन करम की हो भैया, तू काम चूतिया उतिया नजर आइत लागित है का? मतलब का मालिक, कवन करम का, का मतलब? नाही, तू काम पागल नजर आवत होबे। नहीं, हम काहे कही कि तू पागल नजर आवत हो? तू सार रतिया में कवन करम की हो है? अरे मालिक, पूरा रात भर ईंटा ढोए के देखो, छल्लियाए दिहन है। हाँ, 10,000 ईंटा में 1,000 ईंटा देखात है, और ईंटवा कहाँ चला गए हो? ई का कहत हो मालिक? का कही था, पर दुई थोपी लगाए पर समझ में आई जाई। तार मजबूरी सोच के हम कामे पे यहाँ लाग लिया, तो तू हमही के यहाँ मिटाए में लाग गए हो। अरे नाही मालिक, ई के कहत है तुझसे? ए, यहाँ रे कुंदनवा, यहाँ आओ। हाँ मालिक। ई सार वस ना बताई, मलकिन के यहाँ जौन बंदुकिया दिहन, ओमन गोली होई, चले आओ, दाग देखा तो। मलकिन नाहीं दी हैं। काहे ना देही? पता नहीं। अब देखो मालिक, कवन मेर के बतवा था, तुही समझो। अरे तो अब काव समझी काव, वो अपने हिसाब से सही कहत है। बताओ रे, पूरा सच्चाई बताओ। 3000 ईंटा बेचनी रतिया में यहाँ। का हो, ई कवन बात करत हो? काहे 3000 रात में बेचो ईंटा? मने तू देखे आए बा? प्रूफ है, वीडियो बनाए। लाओ, लाओ तो बताई इन्हें हम। हाय रे बाप, वस कहूँ ना कहूँ हमें शक होत रहा कि झूठ, भागो ना। अरे लेकिन नहीं। देखे के बदिया में यहाँ तो इतबार है कि सब सही है। अब कौन सफाई देबो? अब कौन सफाई देबो? कौन सफाई देबो? मालूम है, कौन सफाई देबो? अरे मालिक, कौन सफाई देबो? आय? ससुरऊ। अरे बर्बाद करे में लाग हम। अरे मालिक, विश्वास करो, हम ऐसन कुछ नहीं किहे ना। ई कहूँ अंते वीडियो बनाए हो। अंते वीडियो हो? यही के हुआ वीडियो। ससुरऊ चूतिया बना। के के मिला रहे हो? के के मिला रहे हो? सही बताओ। मालिक, विश्वास करो, हम ऐसन कुछ नहीं किहन है। कुंदन, और के रहा, एका बताई दो और तू। वन मिस्त्री रहे जे। हे मिस्त्री, यहाँ रही, यहाँ। हाँ मालिक। ससुरऊ, तोहका हम भरोसा कइके छोड़ गए ना कि नवा लेबर है, सही से काम करवाए, अब तू मिलके इटवे बेच दिया। नहीं, करत रहा, करत रहा। इटवे बेच दिया। और हाँ? ससुरऊ, इटवे भी तो भाग, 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 निकल। साले नजर ना आए, नहीं तो मार डारब तोहरे सबका। दिमाग खराब के, हे, हियाँ आओ। हाँ मालिक। दूसर मिस्त्री हेर के काम चलवाओ। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। ए मालिक, दिहड़िया। भाग सारे, दिहाड़ी मांगे तो भाग जाना, लतवे से मारब। अब साबुन लावे के ना, साबुन खतम होइगा, साबुन नाहीं लाए। का भाई मुँह लटकाए चला आवत है? सड़िया लाए हो? अरे भैया, बहुत मेहनत मजूरी किहन यार, जब नाई पूरा पैसा कइ पाए तब कहाँ से लाइ के देती? तो तोरे बस का नाहीं रहा, तो पहले बतावे के चाह रहा। खाना ना कुछ बनाए हो तो कुछ नाहीं बना, तोरे बस का नाहीं है, तू मेहरारू राख लेबो। कहो, यही कुल तू करबो? का मालिक? मालिक, एकर ईटा काहे बेच दियो? मालिक। 3000 ईटा बेचो, 3000 लेके आओ, पैसा पूरा कर दियो 3000 के। मालिक, उतना मारी नहीं। तो गलती करबो तो मरबे करी। अब तू यह कुल इनका सिखावत हो, ये ईटा चोराई बेची नहीं। अब यह कुल रहिन का है, और का करी है? अरे 3000 हमरे क्या चुराए रहे ईटा, का हम थाना पुलिस ना आके ना तो लड़के वहीं आउते ही हैं। अब ये नहीं, इन्हीं से निपटाओ, हम जाइत है नइहरे, छोड़ी छाड़ के भाग बता, तू ईटा काहे चोराए, कौन काम ऐसा लाग गए? मालिक, खाना पीना हमार हराम किहा ही, ये कहा थी 10,000 के साड़ी हमें चाही करवा चौथ पहिया, हमार औकात ना ही, कहाँ से लाइ दे दी मालिक? यही खातिर हम तोहार 3000 ईटा बेचन रहा। तो सबका मर्दे खरीद कर दिया है, तो का कमात हो रोजे? अरे तो तोका समझे के चाहिए ना कि जब बेचारा उतना नहीं कमा तो कहाँ से लेके आए साड़ी दे दी 10,000 का? 300 रुपया रोज कमात है तो 10,000 के साड़ी मंगबो तो कहाँ से ना हुई? तो तोरे काहे भड़का हो? अरे गांव भरी के मनई हमरे के बेचारा काम करत है तो चला है। तो का करे शिकायत करे आए हो? ये तो यार उल्टा चोर कोतवाल का डांटे। शिकायत करे लायक ना है, जमाना बदल गया भैया। देखो ये सब यार काम नहीं करे के चाहिए, जितना औकात रहे उतने में गुजर बसर करे के चाहिए। हम जौन कह दिया ना हम वही लिया। तो इनका जान ले लेबो तू? हमें वो चाहे जान लायक दिए ना। तो दिया भैया, घर खेत बेच के दे दियो, और का करबो जब नहीं समझे? ना लाई दिया, हाँ। हम जाइत है नइहरे। एक बात सुन लियो, 3000 ईटा के दाम पहुँचाए हो, आए हो? हाँ बिल्कुल पहुँचाए नहीं है। कब पहुँचेबो? मालिक मेहनत मजूरी कइके पटाए दिया। तो तू एक काम करो, इनके घरे रहो, इनके भैंस गोरू कोयर बालो सब कुछ करो, 3000 पड़ जाई, 3000 ईटा के दाम, चला आओ अपने घरे। अब हमारा सुन लेव, हम जाइत है नइहरे, तोरे बस के बात ना है, तू ना राख पैबू। ये कवन मेर मेहरारू लड़का लिहा जाइत है, चलित है। हाँ, तो हमार औकात ना आई उतना, तो जस सोचो जस करो। तो हम जाइत है ना। हाँ, तो जा, जा, बड़ा नैहर गुमान है भैया। 3000 फोकट मनाए आवत है, ठीक है, 3000 ईटा खरीदे जाओ तब पता चलत बाटे। मालिक, तोहरे सबसे क्षमा चाहित है, हम कौनो मेर मेहनत मजूरी कइ देब। देखो, यस मेहरारू जे पाई जाई ना, हाँ। जे चोरी नाई डकैती करी, डकैती। तोहरे मेहरारू ऐसे करत है? ना, हमरे घर में एहमे ना है भैया। चलिए अपने घर देखने, यही हाल हमरे घर में। हाँ? वही चलित है हमारे। चल, चल।